घर ना देखात। एक ठी बा सार बेटवा कहूँ बहले पनकरत होए, उहो ना देखात बा, कहाँ बाटे, कहाँ ना बाटे। एका कही शादी करे के, लेकिन कि सोझे रोटी पानी मिला करे, लेकिन सदियो ना करत बाटे, पता न का करे, कब करे, हमार जान बा मूड़ पकड़ी कल काट ले। का बताई? का भा बाबू, के चिल्लात हा? कहाँ गए रहे? यहीं तो रहे घरा। घरा हेरत तोही कब बैस देखाने? अरे बगलिया गए रहे पड़ोसी के यहाँ। का भा? कुछ बना लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ? का पता, अम्मा जाने का बना का ना, हमो ना रहे घरा। अरे यार, तोहका कहे बियाह कैले, बियाह कैले, और तू यारी वारी उछुआ था, कहियो मरबे हमार बेइज्जती करबे। बियाह के बाद करते ही नहीं करब, बियाह ना करब। काहे ना करबे? हम लव मैरिज करब। लव मैरिज है, चला गाँव भरे में हमार बेइज्जती करावा। बेइज्जती किधर के? पूरा जिला देश में हमार नाम चलत है कि तू ही हमार बेइज्जती कराई देबे। एमे कवन बेइज्जती बा बाबू, बता, कौनो बेइज्जती ना एमे, हम लव मैरिज करब। ना है बियाह हम ठिकवावत है, बियाह करे के पड़े। नहीं तो अपने मर्जी से हम बियाह करब। जा भाग फिर अपने घरे। हाँ, जा। भाग जा, बजा, हाँ, दिखाई ना पड़े ना हमारे घर में लइके आए थे। बता, दिमाग खराब कर दिए हैं, परिवार से हम बहुत ज्यादा दुखी है। 12 बजे ले घर सर के सोवा जात और नौकरानी के नाई हम चली काम करी, बाहरो खटी, घरहू खटी। रुका, इनका आजे बताई थे, बहुत बढ़ी जात है ये। का बा, बहुत चिल्लाती है? का बात चिल्लात ही? नौकरानी समझे हमका का? अरे तनी झाड़ू लगाए दू तो नौकरानी होई गयो। हाँ, नौकरानी है। आज तक हमार बाप महतारी ना कहीं झाड़ू लगावे का। ते के हो हमका झाड़ू लगवावे वाला? अरे रोज तो हम लगावत ही, आज तू लगाए दू तो छोट के ना होई जाबू। अच्छा, 12 बजे ले पसरा है, कहानी बतलाता हबे हमसे। अरे नींद लाग गए, सोई गए। कैसे नींद लाग गए? काहे के नींद लाग जाए? अरे रोज तो ना सोई जात रहे, आज हमें नींद लाग गए, पता ना कैसे रात में ना नींद लाग रही। 10 मिनट लेट भा है चाय बनवे में, 10 मिनट। और हमका समय पर अगर चाय ना मिली ना तो कपार फोड़ दाऊ हम। हमका चाय हाँ, जा, अच्छा, बने के लावत ही। जब इनका देखे गए रहे तो इतना प्यार से बोलत रही, कहत रही, "तोका राजा बना के रखब, तोका कुछ करे के न पड़े, सब घरे के काम करब, बहरे के काम करब।" लेकिन हमका भिखारी से ज्यादा बेहद समझ लिया कि नौकरों के इतना इज्जत ना घरे में। हाँ, बताई ठे बाप बा सार, शादी, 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 अच्छा शादी कर दे, शादी कर दे। कहा थी बार बार लव मैरिज करब, लव मैरिज करब, तबो शादी कर दे। चली, ई मेहर मौगवा कहाँ से आइ गए बाटे? का हो भैया, का हाल बा? ठीक बा। केस मुँह वो लटकाए हा? अरे मुँह ना लटकाए, वैसे जात ही खेत। का तो बा कुछ दाल में काला बा। भौजी का हाल है? ठीक यहाँ है। कुछ तो गड़बड़ बा भाई आज। नाही भाई, कहूँ कुछ गड़बड़ नाही, नाही यार। कुछ तो गड़बड़ जरूर बा भाई। का बात या बतावा? कौनो बात ना है ना यार, दिमाग ना खराब करा हमार। कौनो बात जरूर बा दोस्त, बतावा त ना। नाही, कौनो बात ना है ना। हम बताई दिए ना, कौनो बात ना है ना। झाड़ू उड़िया लगाए रहा है? ई का बोलते हैं सारे? अरे भैया, हम पता पाया तू बर्तन हो माजत है। हट सारे, हट। अरे यार, ऐसा बात ना भाई। एक से एक सारे आई जात हैं, बर्तनवा माजत है, झाड़ुइया लगावत है, इनका पता न कैसे पता चली गए। अरे घरे में तो हम हुरे जात ही, संझा सुबेरे चार लात पौते ही, लेकिन इनका सारे कैसे पता लाग जात है? गाँव भरे में सारे पूरा फैलाए दे हैं कि झाड़ू लगावत हैं, पोछा लगावत हैं, मेहरारू। आ मरुतवै तरखड़ी, आ मरुतवै तरखड़ी, मारे तिरछी हो नजरिया, आ मरुतवै। का हो दादा? बहुत मजा ना गाना गावत हा। और बेटवा जिंदगी कैश करते, का करे के बाटे? अच्छा चला ठीक बा, भले करता है, जिंदगी कैश करता है, लेकिन एक ठे ओरहन बा। का बा? कहा बेटवा हमका कहत हन कि मेहरारू गुलाम है, मेहरारू क साया धोती, घरे में पोछा लगावत हा। तो का चाही? अरे उ सार निकम्बा आटे, ओका कही शादी कले, शादी कले, करबे ना कर, ये भले के झगड़ा के लगावत हाँ, ओका सारे के समझाए द्या ना, हम ओका बिना गोड़े हाथे कह देबे। लेकिन इहो सुन ले। हाँ, का हो? सुनावा। बतिया जवन कहत रहा है कि उ बतिया तो हम माने के पड़े कि हाँ, सही है। कैसे सही है? अरे उ देखे बा या गाँव भे, गाँव कहता हम अकेले ओके बतिया ना केहू माने। ना देखे बा। हम ऐस ना करित, कुछ ना, झाड़ू पोछा ना लगाई। हम कहती वो अकेल कह दिए, गाँव भे आके हमसे बतावत हैं। तो कहीं दादा सुरती खियावा, जब सुरती उरती खवाओ ना, तो कहीं दादा एक बार बताई, हाँ कहते बतावा। तो बतुए बताइए, कहीं अनिलवा अपने घर में मेहरारू लाए बाटे, गुलाम बना बा ओके। जा बुढ़ऊ, हम दूसरे दूसरे सुनत रहे, तोहरे, तुहू वो कहा था हाल जब सही बुढ़वा होई के। कहाँ छिपौबे तू? सही ना घंटा हटे। सही है, सही है। जबरदस्ती करता है। चला एक दिन सामने आई जाए। हाँ, चला देखब तोहरो हम। हाँ, देख ले। उनका समझाए ले, अगर कह देंगे तो उनका बिना गोड़े हाथे हम बिना चला, मानब ना। हाँ, उनका हम समझाए ले। पकड़ दिखाओ। बतावा ले, जब कचारा था चोली साया, तो का हियाँ ओरहन लेके आया है? बतावा जा। का हो, बड़े दिन बाद याद किहे हैं? ना, नाही, हमार हाल समाचार सब सही बा, आपन बतावा। हाँ यार, ससुराल तो बहुत अच्छा पाइ गए है, जान लो मौजत है। ये है ना, नौकरी करे के पड़त तो ना समझ में आवत कुछ। हाँ, सारे के दिन भर नौकरी करा, संझा के आपन आइ के खाना बनावा। नाही यार, मनसेधू त हमार करबे करत है, हमहू हथवा बटाइ लीत है। तोहरा ना कुछ करतन का? हमरा ना कुछ कराई ना तो हड्डी पसली एक कइ देई। इतना खौफ है उनके अंदर, हम भर दे है पूरा। डेरवा के रखबे ना करतू तो का होए? अरे का एकदम धइ भीतर में कूच देबू ना, खुदे लाइन पे आ जाइहैं अपने। अच्छा, अच्छा। बुढ़िया के ना लतियाए रहू। अरे, उ तो शुक्र मनावा, हमारे बुढ़िया हइये ना, एक ठी बुढ़वा बाटे, ओका जानला संन्यास भेज दे है करे का। हाँ यार, बाकी सब बढ़िया है। कहिया आवत या फिर हॉस्पिटलवा? नहीं आवा, ढेर दिन होइ गए यार, तोसे मुलाकात करे के बा। ठीक है, बाद में बतलाइत है तोसे। ठीक है। हमार दोस्त इतनी अच्छी है, का बताई। ओका जानला अच्छा खासा परिवार मिल गवा, हमहू के जानला अच्छा खासा परिवार मिल गवा बाटे। इही खातिर हमसे और ओसे कितना लड़ाई होत रही ही। जब से उ हमका मिली बा, हम ओका मिली है, तब से हमसे दुनिया भुलाई गई है। एक ठी बात है लेकिन, कहत यहाँ पर हमार मनसेधुआ है, हमका कम मानत है, हमका बताए दे है, अगर वो कुछ कहिहैं तो उनका लतियाए दू एकदम, खुदे सही होइ जइहैं। एक जने हमरे हैं, अबे तक चाय नाहीं मिली हमका, आज खानो लागत है न बने, ये फिर बढ़त है बहुत ज्यादा। आजा इनके खोपड़ाई हम दगाइत है, रुका, जब तक इनके डेरवाइत ना तब तक पता ना काहे हमरे एक गिलास पानी ना पचत है। आज इनका बताई देत निक्के निमहुर काटू का। देखात नहीं ना कहाँ गा। सुनत हा? ए मालिक! कहाँ गए, सुनत ना ना? बहरत ना है ना? देखी तो। हाँ भाई, अरे चौराहवा पार है, अनारे के जूस पिए। हाँ, रोजे आइत एकदम। एक दाँव, दुई दाँव, रोजे अनारे के जूस जब तक पीत ना भैया, तब तक जान लग जैसे लागत कुछ खाए ना ना। अरे नाही, तू ना आवा, रहा जा, हम निकले वाला ही ना। ए, एक करे। अरे वो केहू ना होए, वो मालिक हैं, जौन जूसवा के मालिक हैं, अपने बेटरवा के बुलावत हैं। अच्छा, इधर ये लग, हम बेटा रही। अरे नाही, तू ध्यान ना दे। फोनवा काट दे, हम पागल ना होई, चिल्लात ही। का बा, बहुत होकड़त यहाँ। होकड़त ही? हाँ। पागल ओगल तो का देखा दई का, कैसे होकड़त ही? पागल ना होत का, तू सरेख हो? ये बता, आज चहिया काहे ना बनी? चहिया ना, निपोरवा बने। हाँ, ले, ले, लइया बनावा। चहिया और झड़ुइया सब करा तू ही ना से। का करे हम करी? यार दोस्त से न बतिया पाई, तोहरे मारा हम बहाना मारत ही कि हियाँ आई जूस पिया अनारे के, तू आके पड़िया से होकड़त यहाँ हियाँ। पड़िया होई गए, त हम आई पड़िया रही हुई है, देखा है, उठा के पटक। ए, कल उठो। अब बहुत बर्दाश्त कर ली। अरे, बहुत पगला गया का तेरे? बहुत सताए है रे, बहुत रे रे करे है। भौजी के मारा था यार तू। अरे मारी ना का इनका आरती उतारे। का मार दा, का बा भौजी? जब से शादी भई बा तब से आरती उतारत है। पगलाई के बाटे, एका लगता कौनो पागल कुकुर काट ले है बाटे। पगला तू गया है। का हम पगलाई जब से शादी कई के लाया है तब से कहूँ झाड़ू, कहूँ बर्तन, कहूँ पोछा। तू सही कहत रहा यार, सही कहत रहा, लेकिन हम छुपावत रहे। का बतिया भाई? कौनो बात ना भाई, हम कहे खाली चाय बनवे का, हमका मारे लागे ने। अरे भैया, मेहरारू घरे के लक्ष्मी होती है। अरे लक्ष्मी ऐसे कुलेछनी भाग हियाँ से हमरे घरे से, हरामजादी कलूटी। भाग, अब देखाए जाबो तो बहुत मारब तू का, जान लो, जान।